अभी मजा आएगा ना भिड़ू। यही तो घर है रामदीन का। रह जा नदीगाड़ू। अरे साहब, बचावा हो। कौन मारिस रे? ए साहब। चुप सारे, नहीं तो साहब साहब करत है। हमार मेहररुआ मारिस है। मारा सरऊ डंडवा के बाद दोहर जाबा, तोहे बचाई सरऊ, हम बची? ए, निकल, निकल बाहर निकल, इधर। रुको जरा, सबर करो। का साहेब? का साहब, का साहब करत हऊ? मार दू खड़े थरिया सरवा कपार फाड़ के मार। अरे हम आपके नाई मारत रहे, ई दहिजरा के नातिन मारत रहे। अच्छा। अरे कैसे मारत रहू, तोहार निशाना चूक गया? बात तो सही है। मारत रहे उनके, पता न कहाँ से तू बिचवा में आइ गए। तू कैसे आइ गया साहेब ये? कौन 100 नंबर पे फोन करे रहा रे? हम साहब, हम फोन करे रहे। अबे साले। 100 नंबर पे फोन कर दिया तब तक? हमें बहुत मारत हैं साहब ये। अरे तो दुनिया के मेहरारू मारत हैं सरऊ, तू अलगे नायक नोखे खा का? और मारत है। ए, I am police. का समस्या बा तोहार? अरे साहेब, हम एकरे साथे न रहब बस। हाँ तो मत रहो। हाँ, हमें तलाक देवावा। हाँ तो झोला झंडी उठाओ जो। बात तो सही है। ऐसे कैसे जाब साहेब? ऐसे ना जाब जाना। रुको जरा। तब कैसे जाबू? हमें छोड़ौती देवावा। का बात तोरे रे? कुछ ना है। अरे कुछ तो तोरे नामे होए सारे। कुल बाबू के नाम हो। एक ही तसला बा। अरे सारे एकदम गए गुजरे। ए मैडम, तोहे रहे के बा त रहा, नहीं तो जा। दुनिया जैसे तलाक दे दी भागता, जो कोई यार बॉयफ्रेंड लेके भागो। हे साहेब, घमली घमला तसली तसला इनकर बाप बजावे एन, हम ना आए। हमका 20,000 रुपया हर महीने चाही। वाह दीदी, वाह दीदी। पुरुष को धमकाओ मत, समझे? ए साहेब। नहीं, जेल में डाल के ना चक्की पिसवाऊंगा। रुको यार, फोन आ रहा है। मेरी बीवी का फोन सुबह सुबह। अब तू गया बेटा। हेलो। दहिजरू के नाती, 10 बजा ना, अब तू लुक लुका कुकुर के नाईं दुआरे दुआरे चला गया। हमार कहियो अपने आप में चला आवा घरे, झाड़ू पोछा कइ के बर्तन धोइ दे, नहीं तो संझा बेरी तोसे हम तलाक ले लेबे। हम चलू अपना देखू, तुम साले अपना तलाक देखो। धत। देखा नदीगाड़ू, अरे जब पुलिस वाला मेहरी गुलाम बा, तू कौने खेते के मुरई बाटा? चाहे घर बेचा, चाहे दुआर, चाहे जेकरे नामे होए, हमका पैसा चाही तो चाही, हम तोहरे ना रहब। चल। चलो बाबू, कागज पत्र ले घर बेचा।